बनि गा, बड़ी जल्दी बनि गा, ला निखारा अच्छा। अरे सासू अम्मा, हम कहा बना के धर दई, अब जाके मार्केट। बिट्टी कहाँ गई, उन्हों का बोलाई लिया। हाँ भौजी, आए गए ना। बैठी जा बिट्टी, तुमका सासू अम्मा का निखार दे, खाए लियो। अब फिर जौन है कि हमरे साथे चला, जौन है कि थोड़ा सा सिंगार के सामान लावे करवा चौथी के, अपन ले आवा जाए। छन्नी वन्नी नहीं ना, थरिया पूजा के है, सब सिंगार के थोड़ी बहुत सामान पूजा पाठ के लावे के है। हाँ, हाँ, ठीक है, बनाए खवाए लिए, बासन बढ़वा मांज के धोए के धर दियो, आ जा बच्ची के साथे ले आओ। हेलो। हाँ डार्लिंग, कहाँ हो? ए बच्ची, कई का फोन हुआ है, बाद में बतलाई ली हो, पहले चलो खाना खाई ली बिट्टी। अरे भौजी, अम्मा का निकालब खाना, हम बाद में खाई लेबे। बहुत जरूरी हमारी सहेली का फोन हुआ है, कल फार्म सबमिट करे कॉलेज में। अब हम बतला के बस 2 मिनट में आई है। जा, अच्छा जा, पढ़ाई का काम ज्यादा जरूरी है। ला, हमका खाना निकार बच्ची, खाई। हाँ, हेलो। अरे रह जा तनी के, हियाँ अम्मा भौजी हैं। अच्छा, जाओ जल्दी दुआरे निखर के तो बतलाई। चलो सासू अम्मा, तुमका खाना निखार दे, खाई लियो। ला। हेलो। अरे यार, पूछे का रहा, बरते बरते हो कि नहीं हमारी खातिन, आज करवा चौथी आही। अरे बरते हन, कौनी तना बताई। कैसे मान लई हम, कौन प्रूफ है? अरे अब खाना नहीं खाए न, बरते हन निर्जला अपने भौजी के साथे। जौन है भौजी हमार कहत रही कि खाना खाई लियो, अबहिन बहाना करके चली आन तुमसे बात करत करत। फिर संझा का यहाँ बरत कहीं भी खोली हो? अरे फोटो है ना, तुम्हार फोटो देख के जौन है मोबाइल में यहाँ खोल लिया बरते। अच्छा तुम पहले बताओ कहाँ पर हो, हम तुमसे 2 मिनट मिला चाहित है। अरे यही ठई हन जहाँ मैं भैंसिया बांधी जात पिछुआरे, लेकिन बच बचाए के आए, कहू देख ली ना तो आफत खड़ी हो जाई। वही के तुम टेंशन ना लियो, बस फोन रखी, 2 मिनट में हम पहुँची तो यही ठई हन तुम्हारे गाँव लगे। अब बरते तो हन अपने राजा जी की खातिन, लेकिन बस कहू जाने ही ना, कसक बरत तोड़बे। का का बहाना करी भौजी, अब हम आफत करी के खाना खाए लियो। आए गए हमरे राजा जी। अरे यार डार्लिंग, आई तो ना, हम कहेन हमार डार्लिंग आज बरते हैं, तुम टेंशन ना लियो। और सुनो, हमारे नाम के मेहंदी लगाई लियो। अरे हाँ, काहे ना लगाई ले अबे, जब हमार भौजी लगाई तो हमहू लगाई ले अबे। अबहिन जाए रही भौजी मार्केट हमका लइके, कुछ सामान सट्टा लावे, छलनी वलनी, तो सोची चुरा लुका के हमहू खरीद ले अबे। बस सब चीज तैयारी कर लिहो। संझा कहिया जब अटरिया करवा पूंजिहो, त हुआं संझा कहिया उबे, जब पहले तुम्हें भौजी पूंज ले हैं, बाद में तुम आयो पूंजे। फिर हम जौन है सीढ़ी लगाए के नीचे से ऊपर चढ़ियो उबे। हाँ, अपने दोस्ते खिया उबे ना, तो वही बहाने तुम्हारे हियाँ आए कि बस तुम करवा चौथ जौन है कि पानी वानी पियाई दिया भाई। चलो अच्छा ठीक है, बचते बचाते आयो, कहूँ ऐसा ना हुए जौन है जान जा सब कहूँ तो आफत ही बवाल हो जाई करवा चौथी में। हाँ अच्छा, ए अब हियाँ से जाओ, नहीं हमार भौजी उते होई, अबहिन बोलावे हमका खाना खाए का। चलो अच्छा ठीक, हम जाई, संझा के मिलबै फिर। अरे बिट्टी, तुम हियाँ खड़ी हो, बतलावे नहीं भई बहिन अपनी सहेली से, इतनी देर होई गई। बस भौजी बतलाई चुके न। चलो बिट्टी खाना खाई लिए चले, फिर हम चला जाए दुई जने बजारे। ए भौजी, खाना ना खाए पउबे, हमार ना जैसे पेट मार सुबेरन से सुहुर सुहुर पिरात है, तो हम खाना वाना ना खाबे। चलो बजारे चले को, चलो, जब नीक हो जाए पेट तो फिर देखा जाए। अरे बहिनी, पेट पिरात तो तुमका पहिले से बतावे के चाहता रही, हैं? अब तक हम दवाई ना मंगाई दे तोहरे भैया से। अरे भौजी, दवाई के कौनो जरूरत ही नहीं ना, हमरे लगे एगो टिकिया रखी रही गोली, वही खाए ली ना पैरासीटामोल वाला। अच्छा अच्छा, तब ठीक है। अरे बहिनी, पैरासीटामोल खाए ली हम, उ तो जाना मूड़ पिराए के दवाई आ कि बुखार के आए। अरे पेट पिराए के पैरासीटामोल दूसर आवत है, वही हम खाए ली ना। चलो फिर ठीक है बहिनी, थोड़ा खाए ले चाहे आधे कौर खाए ले, तुम्हारी परसंगा का छोला बनावा है, देखो बढ़िया रोटी, छोला रोटी खाए लिए, एक रोटी चाहे खाए लियो। अरे भौजी, हम ना खाबे, हमार मन नहीं ना, अबहिन दवाई खावा है, अबहिन नाश्ता पानी करके दुकाने पे यहाँ ले लीना रहे पार्ले जी बिस्किट खाए लीना है, अबहिन कहूँ पेट वेट दर्द हुए लागे फिर। चलो बहिनी बजारे चली, फिर ले आई चले हमका लावे का बे रंग लावे, बिंदी, चूड़ी, लिपस्टिक, तरकी, सब मेकअप के सामान। सोचे ना है कि अपन साड़ी वाड़ी ले लिया, ब्लाउज सिए रखे ना है। चला भौजी, जौन तुम्हार मन हुआ ले ले, चला, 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 आई दे, मार्केट कराई दे, चला। अरे यार जीजा, अरे तो महू सूप चलनी लिहे बैठे, महू लिहे बैठे ना, आज एक्को बिक्री नहीं बे, करवा चौथ आई, एक्को मनई ई रोड की दिखाती नहीं मेहरिया। का जानी पहिले सब अपन सामान वामान लइके बजारे से चली गई का? अरे साले साहेब, टेंशन ना लियो, थोड़ा भेंट करो भेंट, बस यौते वहीं कऊ न कऊ। जत्ता शौक सिंगार का सामान खरीद के लावा गवा, बिकाए के तो हइये है आज, आज करवा चौथ आई, आज कस्टमर आई हैं अब। अरे जीजा जी, आए गए कस्टमर। हाँ यार साले भाई, देखात तो हैं। अरे भैया, ई चलनी का भाव दी है? लइ लियो बहन जी, लइ लियो, अच्छे दाम लगाई दिया मैं। 500 के थाली है चलनी लोहटा का। 500 के? अरे भैया, ई कहाँ सरासर लूटी मचायो है? 500 के चलनी, अबे आटा वाली चलनी चाले वाली लियाव जाए, तो 20-50 रुपया तक का मिल जात है। सरासर लूटी मचाए, सरासर। अरे बहिनी, वह आटा चाले वाली चलनी होत है, हैं? और यह जौन है कि करवा चौथी वाली चलनी सजी धजी रहत है, इके महत्व अलग है, आटा वाली चाले का महत्व अलग है। तो ये मिली ना, यही के साथ एक थरिया है, एक लोटिया है, वह सजाए के अपन धरा जात है, तो 500 का बन जात टोटल। बतावा ले, बतावा, आगी लागी, आगी, बताओ, सामान होइ गए। अच्छा भैया, सामान, सिंगार का सामान है कि नहीं ना? हाँ बहन जी, सिंगारो का सामान है। का लिया? लाली लिपस्टिक है, कंघा, शीशा और रुमाल है, मेहंदी है, स्नो पाउडर है, फेस क्रीम है, लकमी का काजर है, लकमी के लिपस्टिक है, का लिया है, चूड़ी है, सब सामान रखे है ना बहिनी। भैया, ज्यादा महंगी ना चाहिए, थोड़ा सस्ती सस्ती वाली मेकअप का सामान। अब भैया, यहाँ जौन करवा चौथ के थरिया 100 रुपया में लगाई लियो, जौन कही त बात, 500 के भैया एके रेट नहीं ना, 100 रुपया में लगाई लियो भैया। बहन जी, तुम यहाँ सामान खरीदे आई कि हमका लूटे आई है? अरे जीजा जी, थोड़ा आराम से। भैया, तुमहू थरिया वरिया रखे हो चलनी वलनी? हाँ बहन जी, देखो, बढ़िया थरिया, बढ़िया लोटिया, बढ़िया चलनी, तुम्हारी हसबैंड खुश होइ जइहें तनी सजी हुई थरिया देख के। तुम्हार ज्यादा पूजा पाठ में मन लागी, जत्ते अच्छी नीक थरिया रही, वत्ते बरत तुम्हार सफल होइ जाई। लई जाओ। अरे भैया, अबे हमरे नंद के बियाह थोड़े भवा है, जब नहीं बीत कहा था, हमार नंद नहीं बरते भैया, हमहिन बरते हैं। अरे भौजी, हम का कही तरह है ना, एक थरिया तो ले आवे करियो, एक और एक्स्ट्रा ले लियो। हाँ, अगले साल कहीं खरीदे के ना पड़ी, छुट्टी होइ जाई। का कहा तू भौजी? चलो, जस तुम्हार मन होए, का करतू बहिनन से लेके एक साल तक का सियाओ थरियन, कहिया खराब होइ जइहैं बहिनी। हे भगवान, अगर थरिया न ले आवे, लोटिया न ले आवे, चलनी न ले आवे, तब कैसे बरत खोलबे? नहीं, हमका लिए इनका परी, चाहे जस बहाना करी। अरे भौजी, लई लीन जात है, अगले साल भरोसा नहीं न, ज्यादा महंगाई बढ़ी जाई अगले साल तक का, और अब की लई लीन जाए। चलो बहिनी, जस तोहार मन करे। लई लियो बहन जी, जब तुम्हारी नंद ते प्यार से शौक से कही रही तो लई लियो, एक नहीं का दुई सेट लई लियो। चलो भैया, अच्छा यह चलनीवा पैक कर दियो, थोड़ी थोड़ी मेकअप के सामान निकाल दियो। हे भैया, यह चलनीवा पैक कर दियो तुमहू। ठीक है बहन जी। का जानी इतना टेम होइगा, अब बताओ करवा कहीं अपन पूजिहैं, कहीं तैयारी करिहैं, अबे मार्केट से नहीं आई दोनों की दोनों। काकी, ए काकी। का आया मंझला? अरे कहाँ गई हमारी बड़कई जीजी? अरे साथे अपन तैयार होन जाए, रंग लगाई लीन जाए, करवा का तैयारी करा जाए, फरा वरा हम उनके बनवाए ली, वे हमारी बनवाए लिए। का जानी तो बच्ची, दोनों नंद भौजे गई बहिनी, अबे तक का मार्केट से शॉपिंग करके नहीं आई। लियो, आई गई तब नंद भौजी। अरे कहाँ रह गई रहे बड़कई जिज्जी? हैं? दाल वाल फुलाई दीना रहे सही घर ले, हम कहन बड़कई जिज्जी हमा बनवा ले, हम बड़कई जिज्जी के बनवाए ले अब फरा। आए गए न बहिनी, चूड़ी तरकी नहीं रही, मेकअप सिंगार के सामान लावे के रहा बहिनी। अब आए जौन छलनीवा, हाँ बहिनी, करवा चौथ का हम कहन छलनीवा ले आई जाए। अच्छा ले आई बड़कई जिज्जी, देखाओ तई कतने के दिहे नी? ये देखा बहिनी मंझला, दू ठैया लायन है और मेकअप का सामान। अरे पतोहिया, दू ठैया का करे के ले आई? हाँ वो बड़कई जिज्जी, दू ठैया का करी हम, कतने कतने की आई है तो खैर दोनों सुंदरी। हे भगवान, अब कौन बहाना करी कि दू ठैया का करी है। अरे सासू अम्मा, बिट्टी कहे लागी कि भौजी बड़ी महंगी है, लई लियो, अगले साल तक का अपन जौन नहीं औ महंगी होई जाई तो दू ठैया लई लियो, एक एक्स्ट्रा लई लियो, धरी रही अपनी। अच्छा अच्छा, कतने कतने के दिही नी फिर? हरिया मंझला पूछो ना, 500 के रेट लगाई से रहा, 500-500 की, तो हम भैया 150-150 रुपया दीना है। हाँ, हम कहन कि यहाँ 20-20, 30-30 रुपया तो चलनी मिलती है। अब मगर वह है ना कि सजावट है तो इनके दाम बढ़ी जाते। अब फिर करवा चौथ है, हम लोटिया लगाई दीन, हम थरिया लगाई दीन। अरे वही के तो दाम आई सजावटिन के तो। चलो अच्छा भाई, अब इनका धर दीन जाए। पहले एक हम तुम्हारे खिया फरा बनवाए ले, तुम हमारे खिया बनवाए लिया, फिर अपन तैयारी बनावा जाए। भौजी, यह वाली थरिया हम धरे दई थे, और वह वाली तुम आज जौन है ऊज कर लिया पूंजा में, आ एका धरे दई, अगले साल का काम आई। अरे बेटी ला, हम धर दियाबे, तुम रहे दे धंधा करे के, हम धर दियाबे। चलो खाना निकाल दे तुमका, तुम खाई लियो। अरे भौजी, तुमसे तो बतौबे भर ना कि हमार पेट ठीक नहीं ना, अब अहिना पिरात है, हमार गुड़गुड़ात है। तो ई कही थी कि जौन है कि अपन जौन है कि भूख भूख लागी जाई जब खाबे, अब हमें भूख ही नहीं जैसे। अरे बहिनी, का तुमहू तो नहीं बरते कहू खातिर, कहू मिलतो नहीं गवा? भौजी, तुमहू जौन कहतू है कि हम कइ के खातिन बारते रहबै, बियाह ना भवा ना शादी। अरे बच्ची, मजाक करत तोर भौजी लागै। मजाक करती हैं बिट्टी, जा अच्छा इनका सबका धरि आ जा तुम। अभी चला अपन जौन है कि फरारा बनवाए के मेहंदी लगवाए लीन जाए। हे भौजी, हमहू लगउबे मेहंदी, का है ना, बहुत टेम से मेहंदी नहीं लगावा, सोचित आज तुम पंचे लगाई हो, सबके हाथ नीक लागे चाहिए ता, काहे ना मेहंदी तो हमहू लगाई लेई। अरे हाँ, हाँ बिट्टी, मेहंदी इंदी लगावत को मना करत है? मेहंदी तो ऐसे कुंवारी कन्या सब लगौती हैं, बिटिया लगौती हैं। चलो मेहंदी लगाई लियो, पहले फरारा बनवाई लीन जाए। कहे के ना चाही, हमका तो कुछ गड़बड़ लागत है बच्ची। का कहतू मंझला, आय? मजाक करते हुआ तो भौजी, यही मजाक कर लियो, केउ नहीं कहत है, लेकिन ऐसा मजाक ना करो तो कि खराब लागे जाए। अरे अम्मा, गुस्सा ना, भौजी तो आदत है मजाक करे का। बूढ़ा बड़ी जल्दी चिढ़ जाती है। का कहू जानत नहीं टोला मोहल्ला में कौनी बिटिया कैसा है, को कैसे मिलत बोलत बतलात उठत बैठत है। अरे मोरी मैया, ई मंझिला के हमरे ऊपर शक त नहीं होइगा कहूँ? ए भौजी, ई का कहतू तुम? अरे मंझिला, ई का कहतू? हमारी नंद कहिया तुमहू जैसे बतलातू है। अच्छा, हम चली थे, जौन है कि बड़कई जीजी आयो फरा बनवावे। अब कहे का ना चाहिए, जो होई वो तो आगा है आई, कहा दे नहीं, नौवा के बार आगे ना आवत। जानी तो हम बहुत कुछ है, लेकिन कहबै ना, आँखिन से देखउबै जौने दिन प्रूफ ना, वही दिन मनिहौ। का कहत रहे मंझली हमारी बिटिया कहिया? आरोप मा आरोप लगावत जात, हम तो अबे तक सोचेन कि चलो मजाक करत होइहैं, भौजी लागै। मजाक नहीं बूढ़ा, जौने दिन प्रूफ दिखाउबै ना, वही दिन मनिहो तुम। काकी, हमारी बिटिया के ऊपर बहुत आरोप लगायो रहा ना, आज तुम्हारी बिटिया के ऊपर लगाए तो लाग चुन्ना। अरे बहिनी मंझिला, आज करवा चौथ आही, लड़त ना जाओ, का कहत हो? हमार नंद ई बीत के नहीं ना, अपनी नंद का हम बहुत अच्छी तरीके से जानित है। हरी मोरी मैया, हमका लागत ही कहूँ आज जात हमारे राजा जी का देख तो नहीं लिहिसी। हाँ, बड़ी कुटनी है, बताई दे तो हमार खटिया खड़ी कर दे हमार महतारी। अब चलिन जा चुप्पे मंझिला, मैं दुआरे दिखाई न दिया दोबारा हमारी बिटिया के ऊपर आरोप लगाए तो। हमार फूल जैसी बिटिया, हमार फुलझड़ी, उनके ऊपर आरोप लगावे चली। दूधे से नहात हमार बिटिया, हाँ। दूधे से नहात का मतलब? चलो, तुमका जाने के जरूरत नहीं ना। हे भगवान, मंझिला जान गई, हमका अपने राजा जी का फोन करके बतावे के परी। नहीं हियाँ आए गए ना, कहू देख ली ना, खटिया खड़ी होइ जाई हमारी। हमार भैया हमका छोड़ी ना। जाई थे जल्दी से फोन करके बताई दई जाए हम तई। चली थे बड़कई जीजी, फरा बनवावे के होई, त चली आए, हमारी बनवाई ली, हम तुम्हारी बनवाई ली, अब ना बनावे के होई त बताई दियो। जस कहे सासू अम्मा अब गुस्साई गई, कहे सासू अम्मा चली जाई मंझिला खिया। नहीं कहूँ जा जरूरत नहीं ना, आपन आपन फरा बनावत जाओ, आपन आपन पूजा पाठ अलग अलग करो, अपनी अपनी अटरिया पहिया, ना तुम उनके घरे जइहो, ना ई तुम्हारे घरे अइहैं। ठीक है बूढ़ा, अब करवाई लिहा कौनो काम हमसे, तो बतलाब तुमसे। अब जब सासू अम्मा कहें, अब सासू अम्मा मना कर दीन मंझिला, तो हम जाई नहीं सकी था ना। हाँ ठीक है भाई, सासू अम्मा कहेन पता चली, हमहू जाई थे। आज के बाद ना हमहू तुम्हारे काम करवावे ना हुए। जाओ, 1 किलो दाल फुलाई दीना रहे, होई जाई खराब तो कौनो बात ही नहीं, करेल बनाए डरबे। हाँ, ये हमारी बिटिया के ऊपर आरोप लगावे। चली जाओ यहाँ से, नहीं जुल्फा हो तुम्हारी, यहाँ जुल्फी पकड़ के नचाई दिया हम। कहूँ जाके नहीं के घरे वाले काम हम करवावे, समझ गई? नंद भौजाई मिलके दोनों जनी बनाई लिया जाओ फरा वरा। ठीक है सासू अम्मा, जस कहा। अब तुम मिनहा करतू तो ना जाबे, नहीं तो जाइत अपन हम इनके बनवाए लेत, ई हमा बनवाए लेती, हम तो कई तरह चली जाइत तो जल्दी से बनवाए लेती, हमारी बनवाए लेती। नंदरानी कहाँ बनवौती वतना? आवे को तो चली आयो तो हम तुम्हारी बनवाए जाबे, नहीं तो कोनो बात है नहीं ना। कई सासू अम्मा चली जाई? मझली हम आई थे रे, अबे दाल वाल धोए के धर चले पीस के। आई जाए बड़कई जीजी, आई जाए। जाओ, लेकिन तुम्हारी नंद का कुछ कहा करे तो तड़ातड़ जवाब दीन करो, सुना ना करो। अरे सासू अम्मा, वही के बिटिया के बारे में आरोप लगाए रहे तो कही ना, आरोप झूठा निकरि गा रहे। फालतू में कहू के बिटिया का ना कहे के चाहिए, जब तुम वही के बिटिया कहे तो तुम्हारी बिटिया कही से। अपन आदत मने पहले सुधारे के चाहिए। हाँ, हाँ, तो ये ज्यादा ना हमारी माई बने कोशिश ना कर, चल अपन तैयारी कर जाए। हाँ हमार डार्लिंग, बोलो। अरे हमरे राजा जी, हियाँ ना आया संझा कहिया करवा चौथी मा। काहे, का होइगा? हमका लागत जौन मंझिला है हमारी टोला की, उनका जौन हमरे ऊपर शक होइगा, तुमका देख जरूर लिहिन कहूँ ना कहूँ। तब बहिन हमारी महतारी से आज कहती रही कि जौन है लड़ती रही कि हमका लागत ही ना हम बरती हैं, कुछ गड़बड़ मामला लागत कहती रही। हे राजा, अगर हमार महतारी जान गए ना हमार भैया तो काटिन डारी हमका, नहीं हियाँ दिखाई ना पड़े। हम करवा चौथी तो हन तुम्हारी खातिन बरते, लेकिन जौन है हम फोन का फोटो में यहाँ देख के हम जौन है करवा चौथ बरत तोड़ ले आवे, लेकिन हियाँ तुमका आवे के जरूरत नहीं, बताए दी ना। अरे यार, तुम टेंशन काहे लेतु है? हम आई जाबे ना, ना जाने पइहैं। तुम एके टेंशन ना लियो, हम ऐसा उबे ना कि जौन तुम्हारी टोला के जौन मंझिला है, वे जौन ऐसा नहीं कहती होइहैं, जौने तुम पंचे डेराई जाओ, कहूँ ना देखिन होइहैं, देखती तो आखिर बतौती ना। अरे नाही राजा जी, हम कही त ना कि हमरे दुआरे ना आयो हियाँ कहूँ अटरिया अटरिया पे ना, कहूँ देख लेई त हम फिर जाने रहे हो, हमारी अम्मा हमका छोड़ी ना भैया होरी। अरे तुम काहे हमार जान, काहे टेंशन लेतू है? अरे सामने रहि के जब हम तुमका द्याखब, बढ़िया अच्छे से तैयार होइ जइहो, द्याखब तो जौन है कि हमहू का अच्छा लागी। अपने हाथे से पानी पियउबे, इतना प्रेम करी तुमसे, इतना प्यार करित है, तो अपने हाथे से पानी पियावे ना उबे। तुम टेंशन ना लियो, कहूँ ना देखी। हेलो, बतावा भला, ई मनिहैं ना, फोन काट दीनी। अइहैं जरूर, हमका फंसवउबो करिहैं। अब हमसे कहत ही कि तैयार होइ जाए नीक नीक साड़ी पहिर के, हम साड़ी कैसे पहिरबै? खाए का तो हम बहाना कर दीना कि हमार पेट पिरात है, और जौन है बहाने से जौन है कि चलनी वलनी लाई आयन, लेकिन साड़ी सूड़ा पहिरबै तो कहूँ जाने ना जाई। मेहंदी हेंदी लगाई लियाबै भले, लेकिन साड़ी थोड़े पहिर पउबै। चली देखी मंझिला गई कि नहीं गई। बहिनी देखा तुम्हारी फरा बनी गई। चला बहिनी हमारी बनवाई लिया चले। काहे नहीं बड़कई जिज्जी, जब तू हमार करवाए तो हम तुम्हार ना करवाउबई? बस खाली तुम्हरे बूढ़े से हमका प्रॉब्लम है। जौने रोज से हमारी बिटिया कहिया इल्जाम लगाइन है, वही रोज से हमका उनके ऊपर गुस्सा ही आवत। अरे बहिनी मंझिला, गुस्सा ना करा, बूढ़ पुरनिया मनई कहि दीन होइहैं। हाँ, कौनो लड़िका के साथे बतलात जानो देख लीन खड़ी, त दुनिया भर के पंचायत कर दीहिन, जबकि ये बीत ना करे के चाही। गाँव गौतरी मइहाँ लड़िका लड़की खड़े होइके मान लियो बतलाइन लिहिन, त का हुआँ गलतई माने के चाही? बहिनी भाई का रिश्ता लगावा जा सकत है। बहिनी भाई के रिश्ते के नाते जौन है कि आजकल बिटिया बेटौना बतला लेत ही। अरे वही तो बड़कई जिज्जी, वही रोज हमार ललतिया खड़ी बहिनी बतलात रही। हाँ, वही अशोकवा से। अब भैया भैया लगाए रहत वही का। हमारी तुम्हारी बूढ़ा गलत इल्जाम लगाई दीन हमारी बिटिया के ऊपर। वही रोज से बहिनी जान फूटी आँखें नहीं सुहाती बूढ़ा तुम्हारी हमका। का करी भाई, है बहिनी माफ कर दी, अब का करिहो फिर। अब जब इनका आदत है बहिनी, अब अपनी बिटिया कहिया हुए तो फिर इनका जानी पड़े। काहे का ना चाही बड़कई जिज्जी, लेकिन तुम्हारी नंद के आदत ही हमका नीक नहीं लागत है, वही खातिर हम कहा है। नहीं बहिनी, हमार नंद बहुत अच्छी है, बहुत, मतलब कौनो हम तो कबो ऐसा ना देखे ना, ना कुछ। अब कहबे तो कहियो कहती हमारी नंद कहिया, मगर एक बात जरूर जानी, तुम्हार नंद हमेशा फोने पर लागी रहत, हमेशा रातों दिन। जैसे न घर से निकल के बहरवा आई, जैसे न वही का फोन काने में लागे रही, और ऊपर से दुपट्टा ओढ़ लिया के जौने कहूँ जाने न, का कहूँ जानत नहीं ना। अरे बहिनी, मंझिला वहाँ अपनी सहेली से बतलात है, उ का है ना, कॉलेज वॉलेज जात है बेचारी, तो कौनो काम धंधा पर तो सहेलिन से बतलावा करती है। अरे अब कहा तो कहियो कहती है, सहेलिन से कहू इतना ना बतलाई बड़कई जिज्जी। अच्छा चली तो बहिनी फिर आई जा, फरा बनवा, दाल वाल अब पीसे के परी ना। बताओ, एके पंचायती नहीं खत्म होत है। हाँ, हाँ, अब अपनी नंद का बारी आई ना, सुने के परा तो चल दीहिनी। चला अच्छा बड़कई जिज्जी, आई था, चला पीसा चला दाल वाली। त्योहार को रोज पंचायती शुरू ही नहीं क्या। अम्मा, बनी गे फरा? हाँ बिट्टी बैठो, बनी गे, अब पूजा पाठ होई जाए तो दियाब। दुआरे बप्पा हैं तुम्हारी? बैठी तो हैं दुआरे। चल अच्छा ठीक है, कह दिया पूजा पाठ होई जाए संझा कहिया तो सब जने खावा जाए फिर। भौजी ला हम तुम्हारे लगाई दे एक हाथे में है, फिर जौन है हमहू अपनी सहेली का बोलाए के लगवाई लई। हाँ बहिनी, हमारे लगाई दिए मेहंदी, हम तो लगाए नहीं पाई थे। ठीक है भौजी, हम लगाए दई। अपनी सहेली को बोलाए ले तू बहिनी, दूसरे हाथे में वहू लगाई देती हमारे। बस ये उती नहीं है, फोन करे रहे ना। ला भौजी, हम आइ गए, लाव लगाई दई। ले बहिनी, लगाई दे दुई जनी फिर। हे भौजी, लगावे तो जाई तो मेहंदी, गवनई सुनावे के परी। अच्छा, अच्छा, ठीक है, लगा, हम गवनई सुनाई दे, बिना गवनई सुने ना लगाई हो। लगाई दिए मालती जल्दी जल्दी, फिर हमरे लगाओ। अरे तुम्हरे तो लगौबे करब, तुमका तो आज बहुते जरूरी है। सब पोल पट्टी खोलवाई दे मालतिया। का कहे बहिनी मालती, बहुते जरूरी, मतलब नहीं समझा। अरे कुछ नहीं भौजी, मजाक करी थी कि मतलब इन्हें उनका जैसे अपने जाना पूजा पाठ करे तब मेहंदी लगवाई है। चल अच्छा बहिनी लगाई दे, बड़ा धंधा है भाई। सुना भौजी सुना बढ़िया सोहर। सोहर सुनी हो करवा चौथ के रोज? हाँ भौजी सोहर सुना, तुम्हरे मुँहे से सोहर ज्यादा नीक लागत। बड़े दिनैया मा भया मोरे लाल मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। तोहरे भये से तोर दादी रिसियाए गई, दादी रिसियाए गई, दादा रिसियाए गए। जाइके मनावा कहि के बोल, पापा कहि के बोल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। कहिया बहिनी फोन आवत है? तुम्हार सहेली बहिनी बिट्टी बच्ची, तुम्हार सहेली तो मालती हियैं है। अरे कंपनी वालेन का होई भौजी। चलो भौजी, तुम्हरे हाथे में तो मेहंदी लाग गई। चलो भौजी के हाथे में लाग गई, फटाफट तुम्हरे हाथे में लगाई दे यार, तो राजा जी अइहैं तुमसे मिले। ए बच्ची मालती, हम तो मिनहा करेन, लेकिन वी आवे तैयार है, और कहूँ अस ना हुए हम पकड़ी जाई। तुमका पता है बहिनी, मंझिला का शक होइगा। हम तो बहुते भल भल मिनहा करी थे, लेकिन का बताई, माने वाले हैं नहीं राजा। अरे कुछ ना होई, चलो ला लगाई दे, आज तो बढ़िया करवा चौथ पूंज लिहा राजा जी के साथ अपने। तुमहिन बढ़िया है, बियाहे के पहिले न करवा चौथ पूंज जाई तुम्हारी। चंदा मामा निखरि आए, का जानी हमरे वही कहाँ रहि गए। अरे पतोहिया, बेटवा के हमरे नहीं बोलाए। का जानी महतरिया तुम्हरे बेटवा कहाँ रहि गए। उनसे कहन ना कि 9 बजे तक का हर हालत में घरे आइ जाए। रोज तो लेट लपियट आवत 10-11 बजे तक का घूम घाम के, लेकिन आज जरूर आइ जाए करवा चौथ का दिन। वहाँ चंदा मामा निखरि आए, देखो। निखर तो आए हैं चंदा मामा। वैसे पतोहिया हमार आज बड़ी सुंदर लागत है। सही कहे सासू अम्मा। और का, बहुत अच्छी सुंदर लागत है। अतनी मेहनत से सब सिंगार करे, बड़ी नीक लागत है। बिट्टी कहाँ का गए? का जानी अम्मा, बिट्टी का जानी कहाँ का चली गई। कह दिया कि भैया के बुला लावे अपने। हे दुलहिनी, नथुनी बड़ी नीक लागत तोहरे ऊपर। सही कहे सासू अम्मा। अब पिछले साल तुम्हरे बेटवा यह नथुनी गिफ्ट करिन है, करवा चौथी में यह गिफ्ट मा दिहिन है। अब की देखी तुम्हरे बेटवा का दिया थे गिफ्ट मा। अब का हर साल हमार बेटवा दियावा करी? आइ गए, बड़ी जल्दी आइ गए, जल्दी आ जावा करो, करवा चौथी आही, जाओ पूजा पाठ कराव जाए। अरे वाह, आज हमार दुलहिन कत्ती सुंदर लागत है, जैसे लागत अबहिन डोला पर से उतरी है। अच्छा ठीक है, चला जा तुम पंच पूजा पाठ करो जाए, हमहूँ जाए नीचे छत पर से करके उतर के आइ जाए। भाई बिटिया का देखी अपने का करत, फिर फरा वरा सब जने खावा जाए। चली ही अपन मेहरिया मनसवन का काम है, इमे का करी हम, शर्माबो करी माँ बेटवा। चलो कर लिए मोटकी, पूजा कर लिए। आज के दिन तो कम से कम मोटकी न कहा हमका। नहीं तो चाहे जितना सजी धजी लिया, लेकिन कहिया मोटकी जरूर है। चलो अच्छा नहीं कही, हमारी वाइफ I हो, कर पूजा। हाथों में पूजा की थाली, आई रात सुहागों वाली। हाथ मैं जोड़ूं, हाथ मैं जोड़ूं, करवा चौथ का व्रत मैं तोड़ूं, तेरे हाथ से पीकर पानी, बन जाऊं दासी से रानी। आज की रात जो मांगूं मैं सब पा जाऊं रे, घर आजा परदेसी मेरा मीत बुलाए रे, घर आजा परदेसी। बड़ी लंबी गौनई होई गए। चलो, अब पानी पियाई दी हमका, फिर चला जाए नीचे, पाँव छुई ले तुम्हारे। चलो भैया भौजी, उनका तो निपटे वाला है पूजा पाठ है, जल्दी से अब इनकी बारी हमहूँ आ जाबे, चुप्पे चली जाए नीचे। अब चलो, पानी वानी पियाई दियो। अच्छा, पियास लागी है? अरे पियास न लागे, सवेरे से निर्जला बरती है ना। ला, हमार गिपट टिपट लायो कि नहीं लायो? अरे गिपट कैसे हम भुलाई सकी, तो लायन काहे नहीं? पछले साल नथुनी दीना रहा, अब क्यों लायन है? हाँ, ले आओ, तुम्हारी खातिन चांदी का गुच्छा लायन, लियो लगाए कमर मा द्याखो जरा। अरे वाह, बहुत अच्छे अच्छे गिपट लिए तुमका आवत, बहुत अच्छे से लाग गवा हमरे कमर मा सेट होइगा, बहुत नीक लागत है। यही तना अगर सबके मनसवा गिपट दिए लागे तो कत्ता नीक लागे, लेकिन तुम बहुत अच्छे हो। अच्छा चलो, चला जाए अब नीचे, अब होइगा पूजा पाठ, पानी वानी पियाई दिए। चलो चली तो वही भौजी होरी, अब जल्दी से हम कर ले पूजा। हाँ नहीं तो अब राजा जी हमरे देखो का सकावत है। चंदा मामा तो निखरि आए। अरे हमारी जान, हम आई गए, ज्यादा इंतजार ना करवाओ। अरे मोरी मैया, कसा का आइ गयो नांगी फांद के। अरे यार डार्लिंग, वही के तुम टेंशन ना लियो, पूजा करो, हम तुमका पानी पियाई। हाथों में पूजा की थाली, आई रात सुहागों वाली। गौनई को छाती पे गावत देखी त जाए भला। हो चांद को देखूं, व्रत मैं तोड़ूं, करवा चौथ का व्रत मैं तोड़ूं, तेरे हाथ से पीकर पानी, बन जाऊं दासी से रानी। आज की रात जो मांगे वो सब पा जाए रे, घर आजा परदेसी तेरा मीत बुलाए रे। घर आजा परदेसी तेरा मीत बुलाए रे। अरे मोरी मैया, ई का आया आवाज, ई कौन लड़िका आए? बतावा भला, करवा चौथ बरती हैं का सही न माई? तबई त सबेरे से खाना नहीं खाइनी, मेहंदी लगवाइनी, एक अलग से थरिया खरीद के लाई, चलनी लाई। अब बात समझ में आई। अरे मोरी मैया, अब तो भा बवाल। चला हम पूजा कर दीना, तू हमका पानी पियाई दियो। दादा रे दादा, तबे तो ई मझली चढ़ी चढ़ी बतलात रही। यह चक्कर हमरी बिटिया का चलत है। अबहिनी हम पानी पियाई त नानी तुमका। देख लिया, तुमसे कही तरहन राजा के हियाँ नाय पकड़ी गए ना। सब का होत रे? हैं? का होत है? नाक कटाई लिहो नानी। का है बेटी, सब का है? अब पहली बात ई करवा चौथ ई पूजा तो का समझ में नहीं आवा। सबेरे से तुम बरतिया, एक खातिन खाना दाना नहीं खाया। यही तो यह नौटंकी बतलात रही। कौन लड़िका आया या दहिजरा का पूत को आया? हे अम्मा, इनका कुछ ना कहे हो। ई हुए वाले तुम्हारा दामाद आही। दमाद? केस दमाद? हमका ना देखाइस ना सुनाइस, अपने आपा दमाद बनाई लीस। चल बनाई लिए रहे तो कम से कम हमका तो देखाई देती। अब बरते रहे के का मतलब? करवा चौथी सुहागिन बरते रहती हैं, बियाह शादी होई जात तो बरते रहवा जात, पता नहीं तो ही का 16 सिंगार करके पूजा करी जात है। हाँ बिट्टी, बियाह व्याह कई लिए तू तो बरते रहतू, पूजा पाठ करतू, हैं? माना कि आजकल गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड वाला जमाना है, लव मैरिज वाला जमाना है, लेकिन कम से कम हमका पंचन का बताए देतू, बियाह की तैयारी कर देत, बियाह कर देत। 16 सिंगार करके करवा चौथ बरत रहा जात है, हैं? करवा चौथ माता का अपमान करियो, ऐसे बिन ब्याही जौन है कि तुम जौन है नंद, करवा चौथ बरतिया हो, हैं? बिना ब्याही जौन है कि बिना ब्याह के नहीं करवा चौथ पूजा करी जात। बरते रह डरतू, पूजा तो न करतू, पूजा उंजा ये भी तो नहीं करी जात जब तक 16 सिंगार न कर लिए के चाही। अरे भौजी, हमका पता नहीं रही कि 16 सिंगार करके करे के चाही कि ऐसा नहीं। हम तो जौन है कि बियाह करवाए रहन इनके साथे, तो ये कहिन हमरे राजा जी कि बरते रहा तो हम रही डारा। अब पूजा पाठ करे लागा। अम्मा हमका माफ कर दिया, भौजी माफ कर दिया हमका, भैया से न बतायो। अपने आप ही शादी बियाह कर लिया नानी, न कहूँ से पूछिए न जची है। एका समझा दिया तुम, नहीं तो एका हम आज ना हम बांध के लटकाई दिया अच्छे से। होई जाइए एके करवा चौथी। सासू अम्मा माफ कर दियो, लेकिन बियाह हम तुम्हारी बिटिया के साथे करबे। हम्मा कौनो कमी नहीं ना, चाहे तो तुम पता लगाई ली हमरे घर का बैकग्राउंड कसा है, कसा लोग हैं, कसा हम लोग हैं ना, पता कर लियो, लेकिन बियाह हम तुम्हारे घर से करबे। हाँ अम्मा, हमका राजा बहुत पसंद है, हम इनके अलावा केहू से बियाह न करबे, और केहू से करइयो तो हम अपन जान दे दियाबे। हाँ, हम बहुत प्यार करी थे। ए सासू अम्मा, मान जाओ, तने प्यार से नंदोई जी, नंद जी जौन है कि मनाए रहे तुमका, मान जाओ। बियाह करे खातिर पहिले पता कई लीन जाई ना, बियाह करे खातिर पहिले पता कई लीन जाई कि कस है कस नहीं, तो बियाह कर दीन जाई। सासू अम्मा मान जाओ, दुई जनन में तना प्यार प्रेम देख लियो, बेचारा उनकी खातिर रोआवत ही, इससे अच्छा दामाद तुमका ना मिली। चल अच्छा ठीक है, पता कई लिया, अपने लड़का से पता कराई लिया तो बियाह कर दिया दुल्हन का। अब पाँव हमार छोड़ दियो। देखे बहिनी हमारी, आजकल के बिटियन का बियाह तय होई जात, अब बस बरते रही डरती। अच्छा बरते रही डारे, कौनो बात नहीं ना, लेकिन बरते रहे के बावजूद पूजा पाठ ना करे के चाहिए। 16 सिंगार जब तक नहीं करा जात है, जब तक नहीं करवा चौथ माता के पूजा करी जात है। तो आप लोगन के बाकी ये वीडियो कैसी लगी कमेंट करके जरूर बताएं। एमा उम्मीद करी तो आप लोगन का काफी सीख मिली हुई, शिक्षा मिली हुई। आजकल की कुंवारी कन्या बिटिया जत्ती हैं, सब अपने अपने बॉयफ्रेंडन के लिए बरते रह डरती, लेकिन पूजा पाठ ना करे के चाहिए। तो जो नए प्रिय भैया बहनी दर्शक जुड़त हुए दिव्या आरबीएल चैनल का सब्सक्राइब कर लें, लाइक कर दिए, प्यारे प्यारे कमेंट कर दिए। तब तक के लिए बहनी राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय। और सारी हमारी यूट्यूब फैमिली का जितनी बहनी हमारी माता है, सबका हैप्पी करवा चौथ एडवांस।